अरे, हालत खराब बा हमार। अरे हाँ, तू इतना गर्मी लागत है। दिन भर जौन लू चलत है। हाँ, तो सबका एकदम गर्मी लागत, तू इतना लागत है। थरथराई गए एक तो। बम बम एक तो धोए लागे हो। तो काल रहा नेवता। काल रहा नेवता। नेवता ही काल। अब खाई लेन दू ठो पूड़ी, अब पुड़िया रही नीक। अरे हाँ तो। अब सार एकदम पेटे में गुड़गुड़, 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 गुड़गुड़ करत बाटे। कहीं ना करे, करबे करही। और का करही? नमस्ते। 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 ओके, हम बेना हाथ, बेना हाथ दे दो। बहुत दिन में देखाई पड़ू भाई, बैठो। हाँ, देखाई परन, आए रहन है ही ले, बगलिए। बगलिए? हाँ। कोनो ऑफिस, ऑफिस में? अरे, ऑफिस में काम आए रहा, हाँ, आए रहन है किस्त जमा करे। तो यही सुने न, हवाई अड्डा बनी गवा। हाँ दीदी। हाँ, हाँ, बढ़िया लागत है अब ना। नहीं। हाँ। बना नाहीं, नहीं। हाँ। ये तो भुइमा से निकरत है। अरे भुइमा से नहीं, जहाज कहत है, हवाई अड्डा के। जौन हवाई अड्डा बन गवा बा, जौन ऐसे उड़त है। जिहजिया बहरू। अच्छा, हम जानी कमलगट्टा कहत है वो। कमलगट्टा नहीं हुआ। तो वह तो हम कहे, मतलब कि भुइयां से निकरा, भुइयां से कमलगट्टा। हाँ, हाँ। अच्छा जीजी, बढ़िया लागत है अब ना। हाँ। चल तू हमारे किंचित टहराए लगते। चलो। जा, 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 उतरी है का? उतरा है। वह हाँ। कहन की चली देखी। और मार तो एकदम ये नरक भा रहत होए, जहाजिया हरदम उड़त उड़त होए। तो 7, 7:30, 8 बजे तक उड़त है। तो कैसे सोवत होत है जीजा? हरदम ये एक्के ना झगड़ा भई रही है। तो जब ये रोवे लागिन है। अरे दादा, जीजा हम पूछत है कि कैसे सोवे का? हाँ। हाँ, हम जानी का तो रोवे का? नाही। अरे हाँ, रोवे तो कहा थे। अब हमारे नैहरा फैजाबाद में बा, वही पर की लइनिया पर की एकदम ये जान लिया कि टेरनिया रिना जा तो वही ना लागत, तो वह सोचन जीजा उजा हमारे कैसे रहत हुए, हुआं तो एकदम उनके सबके ऊपरे कहीं, जैसे घर के ऊपरे कहीं जात हुए। तो ऐसे आवे करत है, ऐसे आवत है तो ऐसे जावत है। हाँ। नहीं। हमहिन का परा बाय उ। एकदम जान लियो कि हमका देख लेबू, अब का देख लेबू, तो एकदम से हमहिन, हाँ तो। हमहिन का परा बा भाई। तोहरे के ना परा बा। हम काव पूछत है, काव कहत है? जहाज का कहत है। जहाज का? जहाजिया का। ना तेरे के। हम जानी कहत है कि हमका परा बा है। नाही। तोहरे के परे ही। जहाज, अच्छा, अच्छा। जहाज का पूछत है, उड़त है। अच्छा। उहे हम कहन कि से ही वहीं एकदम ऊपरे कहीं जात है, बगलिए बा हवाई अड्डा बा। तो कैसे रहत हुई, हम कहन तब से आए ना रहन, जब से बना वना। हाँ। तब आए रहन, हम कहन जाई यहीं दीदी से मिली आई, वैसे हवाई अड्डा उड्डो देख लिया, जहाज वहाज उतरी हुए तो। हाँ। और जहाजिए ना कहूँ सुनात बाटे। अब देखो, उतरे होई तो उतरे होई। कै बजे आवत जहाजिया जीजा? काव कहो? जहाजिया कै बजे आवत जो उड़त ऊपर? नाही, हम आए रहन ना, तो इतनी गर्मी होत रही है, अब ये तुरंते कहा थी खाब खाई लियो। दीदी, कैसे तो उनके सथवा रहा थे वो? अरे, वो सब ना कहा थे। हाँ। जहाज का पूछा थे। देखो, ये किताब में पढ़े रहन, एक जिहाद होत है, जिहाद। तो जिहाद अब तो होत ना है। जाओ जी, जाओ। अब दीदी, हम जाए, हम इनके वो तो ना कर पाओ। अब चली थे। सुनो, सुनो, सुनो। नहीं। बैठो। हमार मूड़ पिरात है जीजा, हमार मूड़ पिरात। अरे, सुनो, सुनबू तो। नाही, जाई, चली जाई। अरे, देखत हो। कैसे आयु? अब बताइत रहे जीजे, बताइत हन सब। हाँ। आ रहन है, किस्त जमा करे के रही ही। वो खाए रहे हो है? खाए ना, किस्त जमा करे आए रहे से। किस्त जमा करे आए रहन, हाँ। अच्छा, अच्छा, फिक्स किहे है? अच्छा, अच्छा, अच्छा। तो तोहरो सबके अगर है खेतवा जौन फिक्स किहे है? खेतवा के ना कही था। हाँ। किस्त, किस्त। अच्छा। जौन महीना वाला किस्त होत है, जौन एगो लगावत है 10 जन, 10 आदमी होके। जा दीदी, कैसे इनके, कैसे कहत हो, तू ये जान ले, ये एकर कान में तेल को बड़ा मुश्किल है। इनका ये डाल देते, तेलवा छोड़ देते एकर कनवा में, तब सुनत है। खौला तेल छोड़ डाले थे। जा तू खौला अब ये हमका कनवा कनवा कहत ही। अब दुइनो आँख हमार सही सलामत बा। अब बताओ कनवा अब केतना खराब बात ये आई। जब होए तब कनवा, जब होए तब कनवा। अब का करे, गुस्सा के मारा कह दिया था कि कनवा बहिर बा तो अखियो कानी होए। गुस्सा मारा कह दिया। अब हम ही ना, तई देर में हमार मूड़ एकदम ये जान लिया, पिराए लाग। शैम्पू नाहीं लगौती हो? शैम्पू कब कर लगाई है? जौन जुइया में बतावत है नहीं से। जुइया नहीं। हाँ। जा जीजा, तू तो एकदम ये जान ले, हमार एकदम ये जान ले, खपड़ाई खाए ले बा। जब ही दे तोरे लगे बैठब, दीदी, चल हम तू कहूँ। सुनो, सुनो, ए, ए, रुकबू? नहीं। अरे, चलो दीदी, ऐसे दादा। इनका करा दिया, इनके मुँह के लागे ना, कौनो बात के जवाब दे पाओ ना कुछ, ना कुछ, चला। ए, हाँ। का बताए तो केतना दिन में आई बेचारी, इतना बढ़िया बढ़िया बात करे सोचन। हियाँ ससुर कबा घर के मेहरारू हौ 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 करत है बेचारी। इतना बढ़िया आज हमार जौन बा सढ़ुआइन आई है, इतनी सुंदर कपड़ा पहिरे रही है, सोचेन आज तनकी बतलावे वसे, तो बस पता नहीं का होइ गए, जौन बा तो चली गए। ए, सारे कहें भगवान केहू के बहिर न बनावे, पता ना है ससुर कबा। अब, ए भगवान।